कहाँ धरिया भागी जात हो बहिनी झोला लइके? कहाँ जात हो? ला, अब त टोक देहे हैं, पता ना मिले कि ना मिले मछरी हमें। कहाँ जात है का बड़की जिज्जी? तनी जात रहे बजारे, खाए के मन करत रहा मछरी, त हम कहे जाई तनी लेहे आई, तनी चुटकारे बनाई देई, बड़ा दिन हो गया खाए, ठंडी के मौसम बा है, त हम कहे बनाई ले रची ले आई के। तू जात रहे बजरिया, तब से तू बोल बैठू कहाँ जात हो। अरे ललका बहिनी, जना चौके बैठे जात हो, टोक दिया। नहीं त ऐसन बतियावत हो, बजरिए न जात हो मछरिए खरीदे। अतना गुस्सा करत हो बहिनी कि हम तोहे टोक दिया। त तोहू चलबू का बड़की जिज्जी? चला, हम गुस्सा उस्सा नाई करते, चले को चला, तोहू खरीद लू मछरी उछरी। आई का जाई ललका बहिनी, हमरे लगे त रुपयो ही नाई बहे। बनवरिया दहिजरा पुतवा, ओकरे अटबे नाई करते कि 10-20 रुपया दे दे, धरे रही, कबो काजे बिकाजे काम दे। जा बहिनी, जा तू खरीद के खा, हमरे नसीब में नाई बा। का करी, हमरो मनवा करत रहा एकदम चुटकारे मछरी खाए कइयो दिन से, लेकिन हमरे नसीब में नाई बहिनी। जा ललका, जा, जा, जा तू खरीद ला अपन। अरे बड़की जिज्जी, बड़े जने एको पैसा नाई देहन तोहे। अरे कतो धरे होबू बचाए के 10-20 रुपया, चला लइ आवा, उतना तोहे भरे क होइ जाए, ले लू। आई नाही ललका, हमरे लगे पैसा नाई बा, जा बहिनी तू खरीद ला। कहे ना हमरे नसीबिया में नाई बा कुछ खाए पिए के, बदा नाई बा है। बनाऊ त हमहू के रची चटाई दू। हाँ, जा। ए देखेला, फ्री में कह दे तो देखा, हम इनके चटाई देबे। आपन पैसा लगाए के लियाओ, मेहनत से बनाओ और चाटे बिना कैसे काथिन रची चटाई दू। आपन नाई कबो कतिन हाँ ललकी तहु ले चाट ले। ए बड़की जिज्जी, जात है लइके आओ, बनाओ। जनबे करत हमरे कितना परिवार बाहन ना, बनत है तो तुरंते लूट मची जात है। अब पता नहीं बचे कि ना बचे तोहे चाटे बिना, तो हम कैसे कही कि रख देबे तोहे बिना। त देतू काहन का तो धरे होबू। अरे अपने निकाल ला पैसवा जोन धरे हो, कही एक बचाए बचाए के। चला, मन नाय मारे के, मर जाए जिउआ त का होए घिउआ, उहे हाल बाहे। चला चला, खरीद के खाए ले, जिंदगी में कुछ बाओ नाय। ऐसा ही कहू ललका, मर जाए जिउआ त के खाए घिउआ, उहे हाल बाहे। हम झूठे मरत है काली बिना, हमार चुटकार खाए के मन करता कइयो दिन से, और हम दूसरे के भरोसे बैठी है। चला चला चला, हम खरीद लेते, बने खाए जवन हो देखा जाए। तब बहिनी, इतना जाड़ा पाला परत रची, शरीर में गर्मी आवे। हाँ बड़की जिज्जी, अबहिन तू समझू हो, कब भाई कहा थे तो सुनबो नहीं करतू तू। अपने खाली रेटे रहबू, बड़े जने पैसा नाई देन, हे नाई केन, हो नाई केन। चला लइया, चला जल्दी करे, बनावे के बा है ना, बनावे में टाइम लगी। अच्छा रही जो ललकी देखी, कतो पैसवा चुराए उराए होबे 10-20 रुपया, ले ले तो चलत है। आइए, आइए बहन जी, आइए। कौन सी मछली लेंगी, कितने किलो, बताइए, जल्दी जल्दी दे दूँ आपको। हैं, मछरिया वाला आदमी है, तोरे आँखी ना देखाता, हैं? हम बहिन जी लगत है, दहिजरू पुताऊ नहीं तो हमके बहिन जी बुलावत हन। अबे हमार उमर कितना बा है, हैं? 20 साल के है, और इनके बहिन जी नजर आवत है। जौन मोछिया रखे है ना, बड़ी बड़ी, वे मुरोर के वहाँ उपारा लेब, जौन तोरे दिने दिनौनी भवा है, बहिन जी बुलावे चला हन। अच्छा ठीक है, ठीक है, गुस्सा मत करिए। बताइए आप कौन सी मछली लेंगी? इधर टेंगना है, सिधरी है और ये नई नई वैरायटी की सब मछली आई हैं, कौन सा लेंगी बताइए? ए बड़की जिज्जी, हाँ झींगा मछरिया ले ले तू, खाए में बढ़िया आवत है, वो ले ले। ए कहाँ बा हो ललका? हम ना चिन्हत है। ए आओ तू ना बताओ तू ना कहाँ बा है? अरे माता जी, देख नहीं रहे, यहाँ सामने रखा हुआ है, आप पहचान ही नहीं पा रही हैं। फिर बोला दहिजरा के पुतवा, उल्टा ही सीधा बोलत है, एकरे अखिया नाय फरियात। ई जौन कुल मछरिया धरे है ना, अब वहाँ उठाए के फेंकत जाए के उ मोछिया में लटक जाए, समझे? जौन बटनिया साथ लेके टिपिर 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 कुछ कुछ बाबा है। ए ललका, आओ तू ना गवा बहिनी, लेके चल तू, एका मुँह नाय देखे चाहे मोछिया हवा के। उल्टा सीधा बोला था, कबो माई कहत, कबो बहिन कहत है। एकरे आँखिया में तो बालू ओलियाई गवा बहिन, नाय फरियात है। हैं, नहीं ते। आओ बहिनी, ले ले, बहुत भाव खाता है। रच के मछरी बढ़िया देख के चली का आए इनके दुकाने पे, त माई बहिन निपुरवा कुल बनाई नाथ है। ए बड़की जिज्जी, हम सब त मछरी के लालच में चली आए देख के बढ़िया बा। हमें त लगत एकरे यहाँ केहू ना आवत होए, ऐसन एकर बोली भाषा बा है। सही कहू ललका, एकर ऐसन बोली भाषा बा ना कि एकर यहाँ कुकुरो न मूते आए। ले यो के बा नाई तो हंसबे के, त माई बहिन हो, हे हो, हो, कुल इल्जामे लगाई ना हो। ले एक बतला, नहीं हटा, हमार ग्राहक बहुत लौटा जात हन। खड़ी हुई खाली नौटंकी तू लोग बतियाई रहे हैं। ए मोछिया हवा, दहिजरा, तोके कई दाई कहे है ये हमें सिधरी दे दे 1 किलो। बहस मत कर, दे जल्दी हम जाई, तोर मुँह ना देखे चाही। चंडाल कतौ के। ये पकड़िए मछली, लीजिए। हाँ, हाँ, टेंगनी मारे जा, मारे जा। एक्कौ लेब ना बा, उठा फेंका दे तोरे कपरवा पे, समझा? कुल मछरा मछरी हो जाए तोहर। 1 किलो लेत है, तू हमें देखा टेंगनी मार के देहन है। बढ़िया से 1 किलो में पूरा दे, तबे लेब, ना लेब अब ना। अरे भैया, ऐसन काहे करत है? कायदे से तौल के दे, तो हमहू ले ली 1 किलो। अच्छा ठीक है, ठीक है, दे रहा हूँ बढ़िया के। ए, नहीं तो हमरे सबके आँखी में धूर झोंके हैं। हम सब आजुक मछरी थोड़ी खवैया है, पैदाइशी मछरी खवैया है। लीजिए मैडम जी, लीजिए, पकड़िए। भैया बहिनी, तोहे सबके अगर वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और हमरे चैनल के थोड़ा सब्सक्राइब कर ले भैया बहिनी। हाँ दोस्तों, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। अरे मैडम जी, पैसा दीजिए तब बात करिएगा बाद में। अरे नदियो क गाड़ू देत है, भगी नाई जात है। ढेर बोलबा ना, फेंका देब तोहार मछरिया। 1 किलो मछरी का देहन, परान निकली जात। अपने भैया बहिनी से न बतियाई का?